अरे सुनिए। कौन हो रे? अरे हम लोन वाली हैं। लोन वाली? हाँ, चंदू जी आप ही का नाम है? हाँ, हाँ, बैठे। बताइए, 9 बज गए, अभी तक आप दतुअन कर रहे हैं। अरे का करी मैडम जी, इसमें बोआई चलता, जोताई चलता है, रचिको फुर्सत ही ना आईने। अच्छा, अच्छा, ये बताइए, 3 महीने से आपका एक भी किस्त जमा नहीं हुआ है, काहे? हाँ, तो ना जमा भा तो होए तो जमा होइ जाए, एमन कौन बात बा है? भगा जात है हम? तोहू न भगबू, हमहू न भागब, हम तो ही है। अच्छा। जब होगा तब जमा करेंगे। हाँ, तब का? अरे, इसका नियम, हर महीने आप जमा करिए और 3 महीने हो गए, आपका एक भी रुपया जमा नहीं हुआ है। आप लाइए किस्त, आज बिना लिए हम जाएंगे नहीं। अच्छा। हमरे पास पैसा ना बा। आपके पास पैसा नहीं है तो उस टाइम थोड़ी बताया गया था। ये तो कहा गया था ना कि आपके पास पैसा हो या ना हो, आपको जमा करना है तो करना है। आप जमा करिए। ठीक है। अरे, जब नाई पैसा बा तो कहाँ से जमा करी? हाँ, चली डाका डाली? तो उसके जिम्मेदार आप हैं ना सर। बात तो सही है। तोहरे पास होए तो जमा कइ देब, हैं? तोहरे रहा तो दुहू, हमरे होए तो हम देब। देखिए, ये कोई बात नहीं हुई। अगर आप जमा नहीं करेंगे तो हम केस कर देंगे आपके ऊपर। तो केस कइ देबू तो का होइ जाए? फिर आप जेल में जाएंगे। तो जेल में जाब तो का होए? अच्छा। आपको पीटेंगे। तो फिर पैसा मिल जाए? 5 साल की सजा होगी सर, ध्यान से सुन लीजिए, 5 साल आप बाहर नहीं आएंगे, अपने बीवी बच्चों से नहीं मिल पाएंगे। हाँ तो ठीक बा, तो पैसवा मिल जाए उन्हें? नहीं, आपको जमा करना पड़ेगा। तब जब पैसे ना आने तो कहाँ जमा करी? ये भगवान, क्या जुल्म है। पता नहीं कैसे इंसान से हम पाला पड़ गए। कहिया तोहरे पैसा होई, ई बताई दे हमका। हमरा ना आने पैसा तो कहाँ से देई? कब से दिमाग चाटत हऊ। पैसा दे जाए। नहीं, बच कहाँ देई? पता नहीं कौन क्लाइंट के पीछे हम पड़ गए। पैसा देख पछतात है। मारत हऊ रड़ऊ, रुकी जा, रुकी जा।